हमहू पैदा की नहीं इनका, हमार सारा काम करबे। कहीं बना। का तब नउवा साल कहानी क्या रही है, इतना देर से बैठे है सुबेरे से। जाए देखी वहाँ होरिये बाटेन, आवत हन कि नाई। यार, फोन कइ जाए तब नउवा साल कहानी क्या रही है, इतना देर से बैठे है सुबेरे से। हम अब एक नउवा साल उबिवाई लीन है यार सुबेरे से। चलता यहीं बैठे थे, अइहें तब बताई थे इनका आज। पैसे लेइहें, बार कटिहें तो आवे दे। बहुत इंतजार करावत हैं। फोन कइ की भी जाए, कहे ना आवा भैया, आवत है। नउवा ही है, आवे सारे के। ए हे हे, रुका शर्मा, मतलब हम पागल है, 8 बजे से आके बैठे ही हैं दुकानिया पे तोहरे। कहे आवा भैया, आवत ही। अब भाई तू आवत है 12 बजे। बहुत परेशान रहा, एक मिले आई गया, हमरे मालकिन लागिन कच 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 ढकेल दिहिन। और वैसे पिछवारे के निकरे, सीधा हम कहे चलता ही अब दुकान पे, सीधा दुकान। अच्छा, चला, अब चला, तोर काट दे। चला। नंबर नहीं लगाया। ये जान लगा था, बहुत बढ़िया नाऊ है हमरे एरिया में। हाँ, वो इतना बढ़िया बाल काटे, तब तोरे तहार इतना 3-3 4-4 घंटा इंतजार करे। चल, चला, चला। नाहीं तो उबई ना करी। जान लगा, बढ़िया बाल ना काटे, तो तोरे की हम उबई ना करी। इतनी घंटा ना तिलकिन जाए क्या? अरे नउवा साहब, हमार आधी दाढ़ी बनाई के हैं, छोड़ दे, छोड़ के चला गया। अब चलते ही देखी दुकानी पे हैं, शायद वहाँ नटे के हैं, आज बहुते तेज गुस्सा हमारे लागत बा, का बताई हम। चला त आवत ही, देखी त बताई थे हम। अरे ठीक है राजू, देखा हमार सब नाम सुन सुन आवत है, इतना बढ़िया बार काटी थे ना, का तोहरे घरे वाले सोचिहे का कौने नाऊ बार बनवाए। और जैसे कही भैया वैसे तू करे रहे, अच्छा? ठीक बा। अब पहले हम थोड़ा मसाज उसाज कइ देई थे तब बार काटी थे। अरे लाल काका। हाँ भैया। अरे पहले इनकर बार छोड़ा, पहले हमार काटा। हमार बार बहुत बड़ा बड़ा काट दे। Bye, have a great time. ओकरे बाद चल जाए धर्मशाला में। देखा भैया, हम चल ना पाउब, अब वो सब हम छोड़ दीन, अब ई सब ना करे। अच्छा तो एक बात सुन ले, हम जात है, अब है आवत है बार कटावे, ठीक है? के रहा काका? दिल्ली में एका सारे की दुकान रही, बेवड़ा है, ई जब आवत परेशान दाढ़ी बने के चला गन। कहो बताओ, हमार आधी दाढ़ी बने के छोड़ देन, अकर बाद चलान दुकान पे एस चाही। घबरा नहीं इनका, आज भी हम बताएं। काटा बेस के जान लगे। साहिब भैया मूड़ करे रहा। रच कर दे, रसी रसे फूल जाए। का हो ना हुआ? का हुई? ई क्या करता है? का यार, देखत ना, ये बार बनवे चलता ही। आए का बार बनवत है, जो नटे का हमार आधी दाढ़ी छोड़ के चला आए, हम तोहका हेरत हेरत ही दुकान तक आए है। हटावा इनका पहले, ये हमार काम नटे पहले होए कि तू उनका कर दे। अरे भैया, अब बैठे हैं तो का करिए, नहीं तो काट दे। आए तो पहले काटे होता, हमार काट छोड़ चला आया हा। लेहना फरवार लेके होत पहुँच जाबे दुआरे तक, जो नटे का कहो बताओ, आधी दाढ़ी छोड़ के हमको संधिया ने जाए के रहा आज, जो नटे के बारात आवत बा। कहो काका। हाँ, हाँ। ई बतावा, ई काउ कहे हा, ई काउ कहे हा? तोहरे बुरे वक्त पे अगर कामे आई यहाँ तो एक रंजीत चूतिए कामे आई यहाँ, और कोई आई नहीं बेटे। आधी दाढ़ी बने छोड़ दे, भीगी बिल्ली से हम भागत किए हैं आए हैं। किन भागा चोरवन की नहीं, एक आखर बताए नहीं पाए, दुकान पे चलते, यहाँ दुकान पे चला आवा। बतावा, आधी दाढ़ी हमार छोड़ के चला आया है, आधी यहाँ पर अब बताओ, तू दुनिया के बनवत है, हमार नंबर ही नहीं बैटरी लगावत है। चला हमार नंबर लगावा। राजू भाई, तू जानत रहा हमार मेहरारू के तो कचर कचर ढकेले रही है। हम कहे चलते ही अब दुकान पे चला चल भाई, तो अउबे तो ही बनवा लेबे। यही के मारे हम भाग आए हैं। का काका, का बात? अरे भैया, कुछ ना, रचे फूल जाता तोहार ऊपर। अरे यार काका, हम कहत है क्या इनकर बनवता, हमार न बनोबे का, जवन टेका तोहार होबा। ए भैया, ए, तू चला यार, क्या खेला खा जवन टेका, का यार इनके चक्कर पड़ा है। अरे भैया, रचे बनवाई दे यार, कमावे दे तो पहले भी भा बाटे राजू कमाए का बनाओ रे। सवेरे से गदेला कोका महका है, हे लड़के। चल रे। अरे यार, काटे दे। चल, भाग, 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 चल। अरे, तू चल यार, ए, ए, ए। अरे यार, इसे कस्टमर भगाई देबा राजू, कैसे हमार चले, हमार धंधवा पानी कैसे चले? ना हुआ, कहो ना, कहो तू हमार आधे छोड़ चला, ये तू कहो, सब कुछ बनोता, काहे मतलब हम चूतिए ही? हाँ, चूतिया ना या भैया, तो हम सोचत रहे, पहले बनाई दे, देखे तोहार आधी रह गया राजू, आधी कई दिन तो दे, ये कई करन कितनी दूर बात है। का बोलत है यार काका, जौन का इतना तू बुढ़ाई गया, जौन अटे कहाँ आधी उम्र तोहार खतम होइ गई। का बोलत है बतावा, जौन अटे कहाँ तू हमार दाढ़ी बनौबे कि नाहीं? देख लेब काका, आवत ही तोका बताई। तू तो भैया रच समझ ही नाहीं पाउते। अरे वो डड़िया आधी करे रहे, हम तो वो का भाई थोड़ी देर बाद वो आधा कइ दिए भाई। बैठे तोहरे, तोहरे पहले करी। बैठ। का करबे? अरे डड़िया बनाऊ और का कर? बढ़िया बनाए ना? हाँ काका, अगर ऐसे वही दिन बनाई दिए हो, रच के मुड़वा हमार मीज देता ना, तो और मजा आ जाता। तो हम बहुत एक्सपर्ट है बम्बई में, जान ला 10 साल से हमार दुकान रही है। यही के मारे जानता है कितना हम नाऊ पकड़े छोड़ देन, लेकिन तोहका जब पकड़े ना छोड़े। भैया, तू पहिले पकड़े में बहुत तेज रहे है। काऊ पकड़े में है तेज रहा हो काका? अरे वह, मतलब, जौन कस्टमर पकड़ लेते हैं, छोड़ते ना, मैं का कहा जा, तुझसे कहीं कूदो ही आगे हमारे समझे में। अरे राजू, हम तो काका जौन हम घबराई गए। काम मिलत बा। अरे हे नाऊ काका, का? तू अपनो का समझत है बतावा, का समझत है? ये दुकनिया कहाँ लगाए हैं हमसे, हैं? कहाँ लगाए हैं दुकनिया? आप तू 19 फोटा एक दिन में फेंके उठाई के। ये बताओ, तुम्हारे बेटा को बात ना करे तो फिर भगाई दे, हैं? बा? हाँ? अरे वो आई गए ना तो हम कहे उन्हें के बनाई दे, इनके बनाई दे, मगर तो भाग गए ना, मैं अरे हमारे टुकड़ा पला है, शादी ब्याह है तो का बुलावत रहे हैं, दुई पैसा पावत रहा है, तो का चाहत है, तो का तुमने छोटे लेके खेद देई? ना, ना है बाबू साहब, हाँ, हम कहे रचे, वो उनकर बनाई दे, तो बनाई दे, तो लड़के रहन खड़ा हो जाते थोड़ी देर, तो ना ठीक रहा अब। जाने बाबू, हम बैठे रहे, जौन आए हैं, जेकर बरवा दड़िए बनवत रहन, वो हमका ठेल दे हैं निचवा। देखा, नाव जात है, नाव नहीं रहा, ना ज्यादा सरंगे कहबे ना, तो तुंगी सोटा एक दिन उठा फेंकब। जान देख नहीं। भागा लड़का अपन, भैया, जा, जा, भैया, भागा। अरे भैया, मार तो रो। हमारा तो खंथा उजर गया है। निकला ना, अभी मार ना यही। जा। अरे निकल गया। अब हम बतावा रहे। ये सारे निका अगर दुई जगह, अगर जगह दे रहाई के, तो यार अपन औकात भूल जाए हम कैसे रहे, कैसे ना आई। अब इतनी जगह दे दिन, हाँ भैया, रोजी रोटी अपन चलाओ, दे पैसे कमा, तुम ना हो है, मान ला, तुम रोजी रोजी यार खाने है, और परजे है, मान ला, हर गाड़ी सुन लेत रहे। हाँ बाबू। अब ये हमारे बाप हो जा। तो चले यही घरे में अब बार बनवा करब, यही मनई आवा करी है, यही जौन है, चल कोई जावा करे। ठीक है, जाना तो हवे केहन, चला यही घरे में बनावा करब, यही सब बनवावा करी है। चल बेटवा, ए ससुरवा कहीं कहाँ मर गया था, ससुर आवत नाई। का बा बाबू? आ ससुर है यार, अच्छा बाहर देता, यही दुकानिया खोलब, ये चार पैसे मिले। ठीक है, आवत है। आवा। का बा बाबू? अरे इधर बाहर दे, दुकानिया वहाँ छोड़ के, अब वहाँ भगाई उठा है, हियाँ घरे रहे, ठीक रहे, बाहर डाला कोई। खूब साफ कर दे। ससुर का मुँह उल्टा ही करा था। हाँ। आई कुर्सियाँ टार के ससुर तो बाहर में ससुर चक्कर रहे, चारों ओर बनाई जाएंगे, चार दुआर। ससुर तो का ससुर। एक जनी कहीं कहाँ चल जाते हो? कहाँ गए रे? अरे एक बार बोतलवा लेता हूँ। अरे वह पनिया वाला बोतलवा लेता आओ। अरे मनइयन का आई है तो वह पानी कहाँ पाऊ? का भाई चिल्लात रहत हैं, जब देखा तब चिल्लाते रहत हैं। हाली हाली बाहर जाओ। बारह सही मशीन थोड़ो होई गई। जबान लड़ाऊ बे। जब देखा सारे जबान लड़ावत रहत है, ससुर कहते मनई आवत है चार ठो, तब तू ससुर दोनों आदमी खड़ा खड़ा हो जाते हैं। ये तुम भगाए उठे, तुम्हें आज घरे दुकान चार पैसे ही कमाई, कहाँ से खाबे सारे? अरे भगाए उठे। भगाए उठे। बाहर सारे कोई, बाहर खाओ, बकायदे बाहर। और एक बाल्टी पानी लेके आऊंगा। इतना नौटंकी चालू होइ गई। तोके सावधान कहेंगे तो घुरघुस होंगे जी लगा करा, जा करा, चार हाथ दुकान करा, वही तो चले है, ये चले वाले ना। वही थमाऊ कहे इनका, वही जाके दुकान लगावे, हियाँ हमका परेशान करन, मारत रहन पटर पटर। तोरे सारे ज्यादा जबान बढ़ गई बे। जवन किसिम किसिम का खात हू, और तू जो रंग रंग का पहिरत हू, केकरे पैसा का आवत बाटे? यही दुकानिया पैसा से कमाता ले जावत ही। चाट चाही, समोसा चाही, छोला चाही, कौने दुकान से कमात हू? यही दुकानिया से, यही नौगनवा से। अरे चौराहा पे चले बाबू, हियाँ चल। अरे ससुर, जब ले ना आए पैसा कौड़ी, तब ले पी चलाई। अरे डबुआ, ये डूब मर जा। बतावा इनका इतना गाला सरकत बा। बताओ, ये दुकान लगाओ, फिर तब परेशान कर दिन यहाँ। यही नौगवाने पैसा तू कमाता हो। चल बेटवा, बाहर, बाहर जिन। चल। चल। यार, तोहरे बेटवा ना हो। तोहरे बेटवा है। हमारा बेटवा है। हम कहते हैं, हमारा बेटवा, हमहू पैदा की नहीं, हमका, हमार सारा काम करबे। हुआ जा, यही बनावे। हुआ जा, जा दिन। ये रहा। चल बाहर पूरा। नाव काका जयराम जी की। अरे हमार बरवा का कहते बाहर? तू आज बैठ के जानता। चल बेटा, चल। भैया, इनका सही असी मेस है काका, जब आजकल ही जो ज्यादा खियाई देत है, का करबा? ये खाई खाई गई यहाँ मोटाई। एक दुकान है, सुबह काले चला रोड पे, ओकर बाद वहीं दुकान करा, वहीं अपन करा। दिन भर में 100 रुपये कमा, 20 रुपये बतावा, तब इनके से समझ में आए। अरे खा तो ही पैसा कहे, नौ गनवाई पैसा से। हमारे सर गधा बा, हे लड़के, ये सुसुलवा से हम परेशान हो गए हैं। असल यह सारा कर रहते हाथ बटावे ने, तब चल। अब महतारी कहे चला, तहाँ से और तोहार बात कहाँ मनही? कान जौना घरे ना चलते, रोड पे चला, तू कहना ही सही बैठे। मतलब हम तो ये सोचत रहे, जब एक दो पैसा ना आए, तो कम से कम घरे कमावे, एक दो पैसा आ जाए।